नमस्ते भाई साहब। हाँ भाई पुत्र, आओ। भाई साहब। भैया, भैया। अरे भैया, कल आप बर्थडे में बुलाए रहो हमका, कल आ नहीं पाए। अरे कौनो बात नहीं, कौनो काम में फंसे रहे हो, हम समझते हैं, नहीं आ पाए। भैया, हम सोचित रहे कि भैया कहिहैं कि ऐसे पुत्र रोज रहा और आज मौके में बोले। भौजी पूछते रही तुम्हारी। भैया, इनका बाल का बिजनेस है, ये हमारे दोस्त हैं। बाल? भैया, बाल। भेड़ होती है, भेड़। अच्छा, भेड़ी के बाल काटा तू? नहीं, भेड़ी के बाल हम नहीं काटते। हाँ। 8-10 ठो लड़के लगाए हुए हैं। हाँ, हाँ। और वो सब भेड़ वेड़ के बाल काट के, ठेला मा लाद के, कलकत्ते में हमारा बिजनेस है। तब तो आपको बड़ा काम है भाई। हाँ भैया, बड़ा बड़ा काम है। भैया, हमरे दोस्ते यारन में यही सबसे आगे निकले हैं, हम लोग तो पीछे रह गए। नहीं, ठीक भाई, जो मेहनत करी, ओका फल पाई आदमी। भैया, ये समझ लेव कि हमार डेली की चाय हियाँ की है, भैया के हियाँ। तब बहुत गहरा दोस्त। अरे, बहुत गहरा। जो मान के चलो कि भैया हमारे गार्जियन हैं। तो भैया, चले, इनको कहीं जाना है। चाय पी लो। अरे बैठो भैया, अच्छा नहीं लगत ना, आप पहली बार आओ। बिमला, ओ बिमला, अरे फर्स्ट क्लास चाय बनाओ तीन ठैया। बस 10 मिनट का समय ले आप, 10 मिनट में चाय बन जाई। अच्छा नहीं लगत ना कि कोई दरवाजे आए, ओका एक चाय न पियाई जाए। भैया, कहा जात है अतिथि देवो भव, मेहमान से बढ़कर भैया कोऊ है का कुछ? भैया, ये आपकी महानता है। अरे नहीं भाई, आप पुत्तन के दोस्त हो तो हमरेहो दोस्त हो, ऐसी बात थोड़ी। बिल्कुल, बिल्कुल। भैया। हाँ, पुत्तन हमारे छोटे भाई हैं, ऐसी बात। भैया, शादी हुई गई आपके? भैया, अभी शादी ब्याह तो नहीं भई है, मगर इस साल होनी है। काफी लेट मामला, मतलब? जब भैया हम 3 साल के रहे हैं, तो पिताजी हमारे 4 साल के रहे। हैं? अरे भैया, जब हम 3 साल के थे, तो पिताजी हमारे 3-4 दिन में एक्सपायर हो गए थे। अच्छा। भैया, मैंने बचपन से बहुत गरीबी देखी। मैंने प्रण कर लिया कि जब तक मैं अपने पैर पे खड़ा नहीं होऊंगा, हाँ। तब तक मैं शादी नहीं करूंगा। शादी लेट होने का यही कारण है। तो भैया, भगवान के आगे केहकी मर्जी चली, समझ लो। अब जो भगवान रचे राखा, वही चीज। अच्छा भैया। चले, अच्छा। हाँ? भैया। चले भैया। अरे नहीं, चाय पियो। ए! का है? अरे यार, चाय लाओ, कब से कहा भैया, बैठे सब जने चाय पिए कर। दूध कहाँ है? भैया, आप ज्यादा परेशान ना हो, चलने दो हमका। अरे रुको, काहे सुबह लोटिया भर दूध लान, का होइगा? लुटिया में दूध रखा रहा, बिलार जुठार दिस रहा है। भैया, फिर हम लोग पी लेंगे, कोई बात नहीं। हाँ भैया, घर की बात है। अच्छा। यार, हम तुमसे मिलने आए और तुम ऐसे आदमी से हमको मिलवा दिया। चाय पिलाते यार। अबे चुप रहो यार, हम दुनिया चलाते हैं यार। चले गए? हाँ, आओ बैठो। यह तरीका सही है। जब हम तुमका फर्स्ट क्लास बोली, तो तुमका चाय बना के नहीं लाओ। बताओ, तुम्हारे नाते रिश्तेदार आए, अपने घर मा चाय पियाओ उनका। हैं? काल बर्थडे रहा लड़का को, तब नहीं आए, पता नहीं कौन चढ़ाई में गिरा है। हमरे यहाँ भैंसी लगती है ना, तो रोज उनका सब खातिरदारी करे, रिश्तेदारी निके चाय पियाई हम।